कसो? हाँ साहेब। कौनो देखाते नाहीं ना यार, बोहनी बट्टा होए कि अइसन दिन भर उपवासे होए। हाँ साहेब, का करी यार, केउ तो ना आया। सरकार इतनी तनख्वाह देत है कि मेहरारू लइका खर्चे से नहीं पूरा होता है, अपन कौन खर्चा होए? अरे। 50,000 पेलत हा, तब ना भरत है। यार, 50,000 चला जा शॉपिंग करे, मेहरारू चली जा, तो 25,000 के धोती और 500 के लिपस्टिक, 1500 के पाउडर, और चूड़ी, तारकी, ई निपोरा जौन 10-10 ठी पहिरत ही, ओमे खर्चा कहाँ से लागे? ए, तेरी के देखत हा। तो काहे इतने रंगत है उनका? दूसरे के देखावे बरे का? अरे यार, दूसरे को देखा, हमका कहाँ देखावत ही? हमका तोहका देखावत ही, वो दूसरे के देखावे बरे करत ही। ले जाइए ब्यूटी पार्लर उनका, खर्चा पूर होए। अरे ब्यूटी पार्लर के ना हो, चाहे चिकनहवा पार्लर, ओकर ब्यूटी पार्लर देत हैं। के देखात तो लागत है, केउ आवत है साहेब। चलो, अब हो खड़ी कर, ले जाओ, यहीं खड़ी के हा। देखा, आई यहाँ, देखा, देखा, देखा। का लादे यहाँ का सब देख ले। का लादे हो? का बा, में गांजा उंजा त ना है? ना भैया, गांजा ना है। ये भाई तो खाए साहेब, ये खाए वाला सामान बा। ए, ले, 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 ले। ए, इनके दे पाँच लाठक जीभे नहीं करे लागत, पहले से लागत। पहले ही बताओ, का भाई, कानून दा है? बेटी पहले। ईयरफोन है। ईयरफोन? हाँ। सुनाबो करत हो? नाही, सुनात नाही। एका ज्यादा जिन लगावा कर ना, कनों से आवाज बहा दे एक दिन। ना हेलमेट लगाए यहाँ, और ना कुछ कहे यहाँ, ऊपर से ठेठी जाए यहाँ, जान तो का होत है? ऐसी आवाज ना सुनाई दे, गाड़ी हारन मारे, पीछे से एक्सीडेंट हो जाए, मर जाए बया। कर, जान ले आज के बाद। तो ऐसा ना है? सब ओके है। ओके है, देखावा। एमे का हो गया, ओके है तो? हियाँ का हो गया? ई लौंडियन की नहीं बार कटाए है, जवानी चढ़ी है। हाँ। अगली बार देखे तो ले चल के अंदर बंद कर 100 लाठी मारब, छोड़ देता है जा। चला, तो एक फोन दिन लगाया। मुड़ो, साहेब, मुड़ो तेल के लगी का सामान सब? नहीं, जाए दिया। जाए दे, जाए दे। जा। जा। का साहेब, सब बेकार कर दिया, इतना खाए पिए वाला चीज ले रहन, बीसन हजार सामान ले रहन, उहे ले लीन जा थड़काई के। ए यार, का बताई, ससुर जाए के कहूँ पर्दाफाश कर देत ना, तो नौकरियों से हाथ धोवा जाए, तो आगे देखा जाए, कोनो आवे, जौने में ज्यादा मिले, ओका देखा। सही कहा था, नहीं देखा, बड़वार आदमी दिखात रहन ना। साहेब दिमाग बहुत बढ़िया लगावत हैं, लेकिन यार। दिमाग लगावे के परत है। तब तो हम तू हवलदार से हवलदारे रह गए। हाँ यार, सही कहा। कहा सब कही है, नाकारा पना, तोहार पोस्टिंग ना है भाई। अरे, करवा देता ना साहेब फिर। करवाओ जौनी जगह ना, बीहड़ के जंगल मा, जइया हुआँ पेलौ जा। अरे रहा दे। इतना खतरनाक ड्यूटी न करब साहेब, हम तोहरे से पीछे पीछे लाग रहब। 10 रुपये कमाए, 20 रुपये हमको हमसे देहा बस। अरे 10 कमाए, 20 कहाँ देब, हमार कहाँ से खर्चा चले? अरे मतलब हमसे आधा देहा, आधा कितने कहा थे नो? 10 के आधा कहा थे मिजन में? 5.5। 50 रुपया होत है मिजन में। 50 रुपये। ये 5.5 होत है। चला देखा, आवत हाँ, कौनो और देखा तो। गलत कहे का कुछ हुआ? ये कहा तुम पढ़ा लिखा मनई यार, हमें तो ठोकर खात है कुल भाई। हाँ यार। कितना पढ़े रहे, बिलल्ली कह रहे का रे? हम मास में पूरा हो गया। हाँ, भर्ती कैसे होई? भर्ता करे के रहा तो का भर्ती कहे ने? घूस दे के भाई बाटे। अब तो चलते हैं, हमहू दे रहे 5.5 करोड़। तो दरोगा भाई है, ऐरू गैरू ना। भाई, देखा था। भाई, सब पैसा में नहान है। लागत है साहब, को आवत है बा। आए, आवत दे, आवत दे, आवत दे। आवत है। लुका जाई का, लुका जाई का? लुका जी ना, आवा जाए, जाए थोड़े दिन। चला ठीक है, आवा। रुको, रुको, रुको। का बा बे? चाचा, वो आगे चेकिंग लागा है। अम्मे, वो आपे साढ़ू हैं यार। उन्हें इसको तो दबाई कहीं बीड़ी पिया दे, बस काम हो जाए आपे। ठीक है, सनकिया ना केहू जने। हाँ, बोले जी, नहीं तो पारे फट्ठो अब ही सारे। हाँ, चला ठीक है। अब की? आवा तो, आवा तो, आ गया, ठीक है, आ गया, आ गया, थामा गया, थामा गया। रुक, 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 ना चाप दे भाई चारों का। कहीं मिला बैठा? तो का आँखियों देखात ना, बड़ा तो आँखियों का उ लाग है का? चार जने बैठा ही। तो का कहाँ बैठा हुए भाई? ए, पकड़, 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 पकड़। No, no, no. कलाकार आदमी है यार, तू सब भाग जा, कहाँ जैठी आवत हाँ। ए, साहेब उल्लू बनाई भाग गए। यार साहेब। उल्लू तो तू खूसा है, उल्लू का, उल्लू के बाप है यार। लाई ले हाँ, ओका। समझा की? हाँ, हाँ। व्यवस्था को टकक ना बे, तोरे पास होए, चोराए उराए कहूँ पाई गए होबे। साहेब, साहेब। तोरे पर्ची 10 रुपये निकाल ली। ये तो हमारे पैसे रोज गए भैया। गेहूं बेचे रहन काल। के कहे आप एक दूसरे के? अमरपुर बाजार के रहन काल गेहूं बेचे रहन आपन। करे? साहेब। ये तनख्वाह से के ना पूर होत। का करी साहेब? तू संझा के शीशी और 2 किलो मुर्गा लेके आए। ठीक है साहेब। बनवाए। ठीक है। ठीक है? ठीक है। कहो। हाँ। साहेब मुर्दा खाते हैं? मुर्दा नहीं यार, मुर्गा, मुर्गा कहाँ? अच्छा, मुर्गा, हम कहे कहा था। मुर्दो है कि हम कहे। हाँ, तो मानी ले, भाई, कहाँ से लाके देते हैं इनका? और रतिया की खाए के बाद सवेरो कहा था पेटवा में। अच्छा, सुअरिया बोला, सुअर के कहा। और आहे पे लगाओ। कैच की है, बहुत स्लो आवत हाँ सब। हाँ, अभी नहीं अरे, इस तरह रहबे दी, एक बोहनी बट्टा कुछ होई ना भाई। होई कुछ ना। चला चौराहे पे। हाँ, चला चौराहा पे। बैठे माछी मारे का, चला। गाड़िया ही खड़ा रहा दी का है का? गाड़िया रहा दिया भाई, दूसरे सिपाही को भेजब लेके आए, चला। चला, ठीक है। पैदल चला है। कुर्सी ले लेते थे। ले आओ, कुर्सी ले आवा, का करबे कुर्सी यहीं ले उठा लीजिए। ए, वो चेकिंग लागी है। पागल यहाँ का? कतो साइकिल चेकिंग लागत है, दुई चक्का का? सारे वो गाड़ी चेकिंग लागत है, चूतिया सारी। बैठा रहा चुम्मा। ठीक है। हाँ, हाँ। No, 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 no. अरे, मार, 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 हम ये यहाँ, साहब, हम बता देते हैं, मारत भी ना हमका। मारब ना है भाई। भाई, जितनी तोहरे नसवा चढ़ी है ना भाई, सब ही उतर गई, सब ही उतरे। हम कहा था, तू हमारा कुछ ना उखाड़ पाउबे। कुसुली उखाड़ पाउबे? कुछ ना उखाड़ पाउबे। अच्छा, उखाड़ के तो हाँ। बहा देब हम जौन कुछ की निचवा तक, पूरा उखाड़ लेब। उखाड़ देखाब। चल का उ निकाल। गाड़ी का दो साइकिल। गाड़ी, गाड़ी चलाओ। अरे, चौरा पे बा। मार, मार। हम कहा थे पहले खड़ी करेंगे। खड़ी कर पहले। खड़ी कर तो, खड़ी कर तो, तो कितना जने आराम से खड़ी पेल देता। खड़े। पहले ही बताओ, पहले ही बताओ, हाँ। तो हेलमेट कहाँ बा? हेलमेट लागे। अबे हेलमेट लगावे के ना नियम बा। मूड़े में लगावे क्या है? मूड़े में बाल है बा। हेलमेट, हेलमेट, नया नियम लगा है। बाल है माँ हेलमेट। अभी मारूंगा, चड्ढी से लेके पैजामा तक सूसू कर दोगे। अरे अंदर फटी है चड्ढी का सी गयो। अबे ओका से यही तो पे। समझ ना ने कन थाम ना मारे। मत। दो खनिया दे बाबा। No, no, no. गिरवान बहुत दावत है। वर्दी फांद रखे हैं। एका बहुत लंबा सजा दे क्या है? निकाल। हाँ। पैसा निकाल, पैसा। कागज दिखाओ एकर। पैसा जोन रहा 70 का 75 हो गया है। 80 हो रहा है। जौनम से एक सीसी कागज दिखाओ, साइकिल के कागज, हेलमेट। का हुइया है, का है? का है, का है? कागज है। कागज हेरत ही, कागज हेरत ही। बोला कागज नोती वाला कागज दे दिया। यार साहेब। रंगीन कागज है कि नहीं? 75 के मारे रहे, सब उतार देहा यार तू सब। गांधी जी जौने बना है, वो है? हाँ। जौने में रोवत है गांधी जी। हाँ। वो दे दे, वही तोका छोड़ दे। लावत हम। लागत है साहेब कतो गिर के छोड़ दे जा। अब हम ऐसी गलती न करबे, हमका नहीं पता रहा कि केहू के लाइसेंस और हेलमेट लागत है। आज के ससुर दिने पनौती बा। कहाँ गया? ना ले, झारा ले ले, मन का हम हथवा ऊपर कर देत ही। जा भाई, ये खसका तू। एका जा दे, साहेब। कुछ ना साला लफक्का एकदम है। कंगाल भिखारी फटीचर, हम तो बड़ा भिखारी। चल, चल। ससुर आइए। 2000 नोटिया जोड़ ले, एकर टोल पउबे नहीं। हाँ। चल, भाग ये साले, भाग तू ना। अरे गंधौला का आदमी कहाँ से आ गया? अंता चलाओ, हम बहुत बड़ा सारे भिखारी यहाँ है। एक तो हम खुदे इतना बड़ा कंगाल, 10 पैसा के बोही ना बे, ससुर खुदे आ गया। चल डाला, चला आगे। चला, चला। चला, वो जानता, बोहनी सोनी कुछ नहीं होए, सब बेकार है।